कहो चेला। हाँ बाबा। आज हमका लागत बोहनी बट्टा ना होए का यार? होए यार बाबा। अरे काल 500 मिली रही, 250 मेहरारू ले ले, 250 सड़ुआइन ले ले, तोका देबे न भए यार। ना दे, तोहार गलती है ना, सड़ुआइन तोहार बहुत कुछ है, हम कुछ ना भए, दिन भर यहाँ बैठे रही थी। अरे चेला, तू चिंता ना करा यार, अगर आज कस्टमर कौनो आ जाए ना, ऐसे छनगाउब, ऐसे छनगाउब कि सारी रुपया तू ही पउबे। आज हम एको रुपया न लेब, बस। बाबा, एक जुगाड़ आवत है बा। हाँ यार, आज आवे दे चेला, आज तोहार जान ला काम बन गया। बाबा, आज हमका पैसा कामो है। पैसा तोका मिले आज। जब से तोसे बियाह करे, आज तक कबो सुख ही ना पाए। चला, आज कौनो बाबा से तोका दिखाई थी। जाना चेला, आवे दे। आवे दे, आज तोहार जुगाड़ कर देबे। बाबा प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, बैठा। बैठा। बाबा गोड़ लागत है। खुश रहा, खुश रहा। बाबा ताई समय मेहरारू देख लेते हैं। माल तो मस्त ही है यार, का कमी है? ए बाबा, छिनराया जिन। अरे बच्चा, काहे मारता? तू तो कहा हमारे मेहरारू देख ले रच के, तू वही देखत रहे है, मेहरारू ता जमत तो बा। अरे बाबा, तोका हम ऊपर के देखे के कहत ही, ई का सड़िए खोल के देखत हा? अरे बच्चा, ऊपर के रोज देखत है ये बैठ के ही हम। अरे निचवो के देखवाए दे ना। छिनराया बाबा तू। कहो हमार सही है, कौने ओझा क लगे लइका है, बट बड़ा छिनरा लागत है। जाना बचवा, ई जौन बीमारी है, बिना छुए, बिना धरे, बिना पकड़े कुछ होई ना पाए। चल रे, ओझो बहुत छिनरा बाटे।